अरे डिगनी का, डिगनी का आला बोअलई माछी का पाद बंद होइ जाए। अरे सुनो लड़ई नैना गढ़ की लिया हम तोका दई बताए। बुढ़ऊ, बैठ के हियाँ आल्हा गावत हा तू? अरे का होइगा हो बूढ़ा, मार आग बबूला भया हा। अबहीं पूछत हा का होइगा? तोसे कहि के गई रहेन कि घर देखे रहा, कुकुर बिलारी ना हलै पावै घरे मा। आ तू बैठ के हियाँ हुक्का पियत हा, आल्हा गावत हा। हमारी कुकुरिया घर मा घुसरी के कुल खीर उर जुठार दिहिस। काउ? कुकुरिया खीरिया जुठार दिहिस? या भगवान, कब कुकुरिया घुसरी के घरा मा पाने? हम तो यहीं बैठा रहेन, देखियो नहीं मिला कब घुसरी गे। का देखबा तू? अपना तो मगन है बीड़ी पिए मा। तुमका का घर दुआरे का होश हवास रहे? लिया, लिया अब यह कुकुरी के जुठारी खीर खा बैठ के। अरे जाती बूढ़ा, तू जैसे बात करती है, कुकुरी टुकुरी के जुठारी खीर अब के खाए? हाँ, तो आज वो वैसे रहा भूखा पेट, हाँ। आज कुछ खाना वाना कुछ ना बनाउब हम। इतनी मेहनत से हम इतना बढ़िया खीर बनाए रहन, काजू बादाम सब डारा रहा उतना, सब तोहरे जाति भर भंड होइगा। अरे तब हम काउ करबै करी बूढ़ा, अब हम जानबूझ के थोड़ा कुकुरिया से खवाई देहन खीरिया। हे भगवान, इतना मेहनत हमार सब डाड़ होइगा। राम खेलावन के भैंस बियानी रही तो उनके माई से केतना चरौरी कई के तो दूध मांगे रहन, 5 किलो दे रहन बेचारा। सोचे रहन कि अब 5 किलो दूध कुल खीर बनाई लियब, अब खाब बढ़िया 2-3 दिन बैठ के मजे से। ये बुढ़ऊ के जाति सब भर भंड होइगा। अरे काकी, का होइगा, काहे रोवत बाटिउ? छेदी काका, का भवा हो काकी का, काहे रोवत बाटिन बेचारो? अरे का बताई बे सुखवा, हमहिन से मिस्टेक होइ गए। अरे राम खेलावन के भैंसिया जौन बियान रही, तो उन्हीं खियाँ 5 किलो दूध मिल गया रहा मांगे मांगे, तो वह आज तोर काकी खीरी बनाए रहिन बे। 2 मिनट की ताई कहूँ बहिरे चली गई ना, पता ना कब आए के कौनो कुकुर कुल खीरिये जुठार दिहिस। जा छेदी काका, तुहूँ जवन जवन यहाँ लापरवाही करत है। बतावा, 5 किलो दूध है खीरी तू बर्बाद कइ दिहा यार। अरे, 5 किलो दूध है नाई बे, हमा बहुत मेवा मिसरी, काजू, बादाम, पिस्ता सब कुछ डालवाए रहन, लाए रहन बजरिया से। हाँ तो हो काका, खीरिया तो बड़ा मस्त जबरदस्त देखाती बा। अरे अब देखे देखाए से का हुए वाला बा बे, अब कुकुरिया जुठा दे बा, अब जाना सब बर्बाद है बा, अब गोरुआ भैंसिया खइहैं का। जा छेदी काका, काकी तो हमें बलावे गए रहिन, हम तो कहन कि चलत है अब मजे से खाब खीर खूब। पहुँचे से पहिले तो यार पूरा भरभंड कई के बैठा है हियाँ। का करी सुखे बेटवा हमहिन। का ना करा तू? अब बैठे बैठे बांदर यस ताकत का वहा? ले जाके का कुल गोल बछरू दे के आवा खाई लिए। अरे जात हई बूढ़ा, अब का गुस्सा छोड़ दिया, गलती होइ गई, मानत हई हम आपन गलती। गलती करे हो तो गलती के सजा पाऊ बा तू, हाँ? अब 4 दिन तक तोहर खाना पीना बंद बा, घर में कुछ ना मिले तुम्हें। अरे बूढ़ा, यस जुलम ना करा हो। जात हई, अब जानबूझ के नाई करे हई हम ई सब। ई सब हमें कानून ना बतावा जाने। अब जा पहिले एक खीर कुल भैंस के दे के आवा खाई लिए। हम आउ जात हई राम खेलावन के माई खिया, कुछ बनाए बनाए होइहैं, उन्हीं खिया हम आउ खाई लिए। तू आपन जुगाड़ लगाई लिया कहूँ, केहू घरे जहाँ मिला वहीं खाई लिहा। हैं, घरे हियाँ खाना नाहीं मिले वाला बा तुहें 4 दिन, जाने रहा। अरे बूढ़ा, कहाँ जाती है? अरे खाना वाना बनाई दिया, कम से कम दू चार ठी रोटी बनाई दिया, चटनी वटनी पीस दिया, वह खाई लेई हम। चटनी ना, अब्बे चटना हम पीस दिया तू खा। अरे बूढ़ा रुका हो। अरे छेदी काका, काकी ना रुकी हैं, अब गुस्सान ये हैं, उनके पारा हाई होई गा बा। अच्छा चल बे सुखा, चलिए का खीरिया भैंसिया खवा आई, का करी अब। बताई, इतना रुपया लाग गए बा, हमा काजू बादाम सब डरुआए रहन, एका बहावे में हमें बहुत खराब लागत बा। ए छेदी काका, रुका, रुका, रुका 1 मिनट। वहीं बहावे वहावे ना जाया का खीरिया, जान्या। अरे सारे, अब एका कुकुरी क जूठी खीर घरे में रख के सारे का अचार डारे के बा एका? काका, अपने सबके कामे ना आए, कम से कम दूसरे के कामे तो आई जाए। यही बहाने अपने सबका काम चली जाए। ऊ कैसे बे सुखवा? देखा छेदी काका, ई खिरिया कुकुरिया जुठारे बा, एका हम जानी थी, तू जाना था, और तो केहू जानत नाय। हाँ, हाँ, ऊ तो हइये बा। हम तो कहा थई न छेदी काका, एका बनवारी का और मोटका भौजी को नहीं बलाए के और दिया खवाए। खीरी खइहैं मोटका भौजी बनवारी तो एकदम खुश होइ जइहैं। फिर अपने सब संझक चला जाए उनके घरे, जवन आइटम बना रहे खावा जाए पियल के। अरे वाह सुखे बेटा, ई तो बहुत बढ़िया दिमाग बताइस बे। रहि जा, रहि जा, दुलहिनी एक लगा फोन मिलावत हई। हाँ, मिलावा काका, मिलावा जल्दी। अरे खीरी के नाव सुनते अब मोटका भौजी दौरी चली आई है। चुलबुला के माई रे, ले कटहल लाया है आज ई बड़का। आज यही के बढ़िया मस्त चटपटी सब्जी बने चाही। हाँ, हाँ, ठीक बा, रहि जा, 2 मिनट चुप रहा। अच्छा, केउ फोन आवत बा? अरे, ई तो छेदी काका फोन करता है। हेलो, हेलो, हाँ दुलहिन। हाँ, छेदी काका। अरे, हम कहा थई, कहाँ अहा तोरे कुली घरे? अरे, घरे रहा जाए हमरे सब, और कहाँ रहा जाए भला? अच्छा, अच्छा, बनवारी वहाँ है वहीं? हाँ, हाँ, चुलबुला बप्पा वहाँ, हम आओ है, हमार बहिनी बा। का हुआ, कौनो काम रहा का? अरे, कौनो काम वाम नाई ना हो दुलहिन, बस आज हमार बूढ़ा खीर बनाए हैं जानियो, तो ये काम करा, सब कुल घरे चला आवा ही हमरे घरे, खा लिया खीरिया जानियो, बहुत मस्त खीर बनाए हैं हमार बूढ़ा। खीर? अरे फुरे छेदी काका। आ दुलहिन, अरे आवा खाई देखा, एकदम मन प्रसन्न हो जाए तुम्हरे सब खाए। एकदम बढ़िया से मेवा मिसरी काजू बादाम सब मिलाए के हमार बूढ़ा एकदम फर्स्ट क्लास खीर बनाए हैं। हाँ, अच्छा तो ठीक बा छेदी काका, आवत है, हमारे सब बस 2 मिनट में आ जावा जाता है। हाँ, हाँ, ठीक बा, जल्दी आओ, जल्दी आओ दुलहिन। अरे चुलबुला बप्पा, चला, चला, छेदी काका खीर बनी बा, बनावत है, खाए ताए। चल बहिनी, चल, ताऊ चल, चल खीर खाए आवा जाए, छेदी काका खीर। अरे, ई उल्टी गंगा कहिया से बहे लागी सार, बुढ़ावा के साज खाए ताए बलाए बा हमरे सबका। बस त सार कहियो पुछबो नाय करत, आज बलाए खीर खवाए ताए कहत बा। कवन माजरा बा भगवान? अरे चुलबुला बप्पा, का बैठ के सोचे विचारे लाग्या? चला जल्दी से खीरिया खाए का आवा जाए मजे से। बूढ़ा बहुत बढ़िया खीर बनावत हैं, उनके बहुत बखान सुने हैं। चला आज खाए के देखा जाए कितना नीक खीर बनाए हैं। हाँ, हाँ, चला दीदी, चला। अरे वाह छेदी काका, खीर तो बड़ी जबरदस्त बनवाए हैं यार, मजा आइ गया यार फुराई। ए, जबरदस्त काहे न बने हो बनवारी बेटवा, हमार बूढ़ा इतना जतन कइके इतना नीक से बनाए हैं, ऊपर से काजू बादाम पिस्ता सब कुछ एमा डरवाए है। हाँ, हाँ, काका, तब्बे तो बढ़िया लागत बा खीरिया गजब। माने परे काकी बहुत बढ़िया खीरी बनावत हिन। खाइ लिया, खाइ लिया दुलहिन, जेतना खाए के होई तोहरे सबका, भाई पूरी भदेली भर के रखी बा। अरे सुखे यार, काहे तू खड़ा है? तोहरे सब खा निखारी के। अरे नाही बनवारी भैया, खा जा तोहरे सब, हमरे सब खाए है। हाँ बनवारी बेटा, हम सब दू दू तीन तीन चार चार कटोरा गांठे है, गांठ के बैठा है, तब तो हमरे सबके मन मार देहे बा। अच्छा तो कौनो बात नहीं, मतलब ई पूरी भदेली हमरे सबका निपटावे के परे है। अरे तो हमा का बा चुलबुला बप्पा, ई पूरी भदेलिया साफ करे में अपने सबका 5 मिनट से ज्यादा थोड़ा लागे। अरे चुलबुला के माई, अरे खीर तो हमार मनपसंद आइटम आ, हम तो घना दन गांठा बा पाँच छह कटोरा। अरे दीदी, बहुत मस्त खीर बनाए हैं बूढ़ा, बहुत मस्त, माने के परे। हाँ, हाँ, बहिनी, गांठे रहो, गांठे रहो, फ्री के माल मिला बा, गांठे रहो। तो दुलहिन कुछ तीखा उखा बनाए है घर अपने, सब्जी उब्जी? सब्जी उब्जी तो ना बनाए है छेदी काका, वह दाल भात बना रहा, वह खाए लिया हमरे सब। अब वह संजय के बने, लेकिन कटहल लाए हैं हमरे चुलबुला के बापा, तो वह कोफ्ता बनाओ बाज। हाँ, तो खाए खोए आई जा, जा तोहरे सब। काहे ना दुलहिन, अरे वही ताई तो पूछत हई। कटहरे कोफ्ता तो बड़ा हमार मनपसंद आइटम है। हम तो आउब जरूर। भौजी, हमरा हिस्सा बनाए लियो, हाँ, हम आउब कटहरे कोफ्ता खाए तोहरे खिया। अरे ठीक है बा सुखे भैया, तू चला, तोहरे संती बनाए लियो। ए भगवान, जा दुलहिन, ई का करती हो तू? अरे काकी, जौन यहाँ खिरिया बनाए आए है, आए है हमरे सब खाए। छेदी काका फोन करके बुलाए है, खाए के हमरे सब का। हाँ, काकी, अरे बहुत जबरदस्त खीर बनाए है, माने अरे भैया, तोहरे सब कई खिरिया के खाए कहि दिहिस भला? अरे का भवा, बढ़िया खीर तो बनी बा, काहे खावे ना एका? खाइन के ताईं तो बनाए हा कि एका फेंके के ताईं बनाए हा?